चला, अच्छा, व्यवस्था करत है। हाँ, जल्दी व्यवस्था करा। अब ना इनके सबके ऐसे जराइब, ऐसे जराइब, ऐसे तरसाइब, तब जाके सबे जौने हमहू से छुटकारा मिल जाए, हमहू जाए अपने आदमी संगे वहीं परदेस रही, और ये बुढ़िया बुढ़वा जौन मन कहे तवन करई, मरई। फेंक देबै। लकड़ी काटे गए रहे, काट के लिया के रखे बाटी, भूख लाग बाटे। तो का लकड़िया बनाई का? ला ला, चाउर बनवा, गहन बथुआ खोटे भले गई, साग भात बनाई लाओ। हला हे तू आपन चावल, अउ हे आपन ला ओढ़ना बिस्तरा। आज के बाद आपन ठेकान कइ लेत जा, अउ हम आपन अलगे बनाइब खाब, तू सब आपन यही मड़ई में रहत जा, बनवत जा, खात जा। तेरे घरे में ये सब अपना अलगे अलगे बनावत हन, अच्छा अच्छा बनावत हन, आज अच्छा 3 दिन खाए होइ गया, 3 दिन। इस तरह ना। अरे बताओ, बताओ रे, बताओ कायदे से, बताओ। अरे राम रे, का बूढ़ा, कैसन ब्लाउज सियत हऊ? ब्लाउज सियत है, कलिए करे लकड़ी बीने, वही बज के धोतियो फाट के, ब्लाउजो फाट के। का बताई, कुल साला गरीबी। दुइये बटबो की, एक ठे पहिरे है, एक ठे बा, एक सी के धरे है, ब्लाउजो सियत है। इहे त बात हो, पता नहीं का भगवानो कुल गरीबी हमही सबके देहे हैं। बतावा, एक ठे लड़का हो गए, ओहू के कौनो मतलब था पता नाहीं चलत, कितना कमात, का करत हउए, कुछ समझई में ना आवता। प्रधान किहाँ गए रहे, वो का कहि जात है, उनसे पैसा मांगे लागे तो उनहू कहत हन कि हमरे पास अबहीं भैया पैसा ना है, हम कहे 100 रुपया दे देते, तनी खर्चा खुराकी ना है, तो देहेन ना। तो गए हैं जानतू बहुत राशन के दुकान पे बहुत चिरौरी उरौरी करे हैं, तो यही एक पौआ हला, यही चावल देहे हैं, हला। तो ये चावल खाली खवाए? एक काम करा ना, चला बथुआ खोट लियाई और उही के साग बनाए देवा जाए, साग भात खाए लेवा जाए, का कही जाए। तो सगवा कैसे बनइबे? ना ओमे मिर्चा बा, ना तेल बा, ना ओमे नमक बा, तो का सगवा खाली वैसे चुरे के पीबा? तो एक काम करा ना, केहू से तनका मांग ले उधार, थोड़ा सा नमक, नमकवा डाल लेवा जाए, का अरे होई? हम काल मांग के लिया रहे, हम फिर मांगे न जाब। अच्छा, एक काम करा ना, चला जाए दे, बिना नमकवा खाई लेवा जाए। पतोहिया कहाँ है? अब पतोहिया जब कुछ करे के ना बाटे, जब चूल्ही आड़ी ना कुछ करे के बा, वही कतौ होए सुती बैठी। चला, लेकिन ओके जिन पता होए दुहू न कि चावल गए हैं, कई पौआ लेके आए हैं। अगर कहे कुछ न, कह दुहू या कंडलवा में रहा थोड़का, लइहे बनाओ, फिर आए न। चला, अच्छा, हम जाई देखी कहाँ हऊ, तब तक तू सी ले। उहा बनाए, खाली वो कहे न, खाली चावल वही बनाए। तो जाए दे न, ई कह दुहू न कि आज हमने के मन हो गई सागई, मतलब, और ई भात खाए के, तो उहे बना ले। जात ही ओसे तनी मिल के, तब आवत ही, तब चली सगवा खोट लियाई न, बथुआ। जा मिल के आवा। यही रहा। कौनो देखत ना है, कौनो ना लौकत है। का पतोहू? का? ई बतावा, हम सुबेरे से लगा थे कि तू राशन लेके आवा, मैं तहरस ना कहा गा। सुबेरे बगैर खाए पिए वैसे ही आई, हमरे भूख लाग बा। अच्छा, एक काम करा ना, होवा उही अथुआ कंडलवा में रहा, एक पौआ लगभग चावल होए, उहे लिया के डाल दे, और हम जाते तनी बथुआ लेत आवत हई, ओकरे बाद उही के साग बनाई देते। तो बतावा, एक पौआ चावल के के खाए? हम खाब, तू खाबा, बूढ़ा खाए, के के खाए? अच्छा, चला ठीक है, एक काम करा ना, उतना बनावा, हम जाते इसमें, मतलब, बथुआ खोट लियावत है, उही के साग बनाई दहू। बथुआ उथुआ के साग न बनाइब, न खाब, न तेल, न मिर्चा, न हरदी, न मसाला, न नमक, और न दाल, न आलू, न सब्जी मिलहान, न चावल, न आटा, का बनाई? व्यवस्था करत है। हाँ, जल्दी व्यवस्था करा। अब ना इनके सबके ऐसे जराइब, ऐसे जराइब, ऐसे तरसाइब, तब जाके सबे जौने हमहू से छुटकारा मिल जाए, हमहू जाए अपने आदमी संगे वहीं परदेस रही, और ये बुढ़िया बुढ़वा जौन मन कहे तवन करई मरई। बूढ़ा, अब त एकदम बर्दाश्त ना होत जानू। पतोहिया एतना तउआत, कहत कि न तोहरे घरे तेल, नीमक, मरचा, दाल, तेल कुछ है ही ना। तब है। उ सही कहत हो, गलत थोड़ो कहत हो। अब हम तू हम बर्दाश्त कइ के रह लेब, उ आन के घरे के लड़की आयो ना बर्दाश्त कइ पाए। अच्छा चला, एक काम करा, चला साग खोटे आवा, ओकरे बाद अगर आइ जाए, समझाइ जाए बढ़िया से, मान ला अगर बनाइ ले त ठीक है, नहीं फिर जाब शाम के ना पैसा देखब। दू जने साग खोटे जाएंगे तो वहीं चला जाता ना, झोलवा लेके खोटे आवा। तब बोकड़िया बिना कुछ तू हरियर उपार लू। हाँ, खोट ले। बोकड़िया चिल्लात है, चलते बोकड़िया बदे हरियर उपारे। चला ठीक है, हम जाते ही साग खोटे आए, तू ओकर व्यवस्था कर। हाँ, खोट खाट के लिया दे, दे बनावे। चला ठीक है। अरे भगवान, का बताई। ए भौजी, खाना वाना बाटे? हाँ, खाना बनाए के धरे नहीं हम ना, कहाँ से खाना बनाई? खाना हुई अपने माई बाप से मांग के लगे जिना ओकर खाना पीना। नहीं एक ना सन, न सामान, न कुछ, न कुछ, का बनाई देबै? अपने हाथों गोड़ों काट के बनाई देबै? लकड़ी काटे गए रे, काट के लेके रखे बाटी, भूख लाग बाटे। तो का लकड़िया बनाई का? हाँ? लकड़िया बनाई? लकड़िए से खानवा बने ना। खानवा लकड़ी से बने ना, लेकिन खानवा नहीं बनाए वाला बा, कहाँ से बनाई? वहीं जाके माई बाप से मांगा करा, खाना साना में लगे जिन मांगे करा, नहीं तो झाड़ू मुंह में पूर देबै, बता देत हई, खानवा बाट आई। आज मांगा जिन खाना हमसे, खाना मांगे आई है। अब एक काम करी ना, इन्ने के रोज रोज झंझटे हम खतम कर दे। अब चलती बतावत ही ना का, इनका सब कुछ ला, ला, चाउर बनवा, गहन बथुआ खोटे पहले गई, साग भात बनाए लाओ। हाला है तू आपन चावल, और है आपन ला ओढ़ना बिस्तरा। आज के बाद आपन ठेकान कर लेत जा, और हम आपन अलगे बनाए खाब, तू सब आपन यही मड़ई में रहत जा, बनवत जा, खात जा। नहीं एक कमाई, नहीं एक धमाई, तीन तीन जने खवैया हाथ जा, कहाँ से खात जा बस सब जने? अरे तो पहले लड़कवा से पूछ ल के अलगे बनाई खाई। तो लड़कवा का गए, लड़कवा के मारे खुदाई नहीं तोहरे, तू हमार मालिक हो का? आई है। ना लड़कवा से पूछबू तो बुढ़ऊ से पूछ ल। जेकरे लगे 1 रुपया ना ओकर औकात का हो गई, बुढ़ऊ से का पूछ ले तोहरे? अब अपन अलगे बनाओ खा जा, हमसे मतलब ना है, हमसे झंझट खत्म करत जा। चलो ठीक। हे बाबू, यहाँ आवा। का भा? भूख लाग बा, खाना नाई मिलत बा घरे। का भा बच्ची? बाबू, भूख लाग बाटे, लकड़ी काट के आए हैं और उतनी दूर गए जंगले में, इतना लकड़ी काट के लेके आए, खाना ना मिलत बा घरे हमें खाए के। एक काम करा, जाए दे, कौनो बात ना हो। ये बथुआ इतना उपार ले है, बथुआ सरवा बहुत कमाई हो। एक काम करत हई, थोड़का सरसों ले लेत हई, लेके चलत हई, देत हई पतोहिया के, और चावल दे, अब भात और अथुआ साग बन जाए ना। बाबू, भूख बहुत तेज लागत है, जल्दी करवावा। हाँ, चला, चला, हम चलत हई, आवा, चला, चला। इन्ने संगे रहित ना, तो कबहू कुछ ना खाए के मिलत, लेकिन ई हव जना इन्ने झंझट अलग कइ दिहे। अब अलग रहब, उन्ने अलग रहिहे, अपने मन के खाब पियब, जहाँ मन के तहाँ जाब आइब, नहीं तो उन्ने संगे रहा, खाओ भी दमारा। जब इन्ने के पास पैसा ना आई ने, तो अन्न समझ ये थन मर जाए चाहे, नहीं तनी साग खाइए, भात खाइए, कतौ काव खाइए, बगैर खाए सुत जाइए। अब ऐसे रहे, अलग रहा, अलग खा आराम से। ए बच्ची, ए पतोहू, ई कहत रहे ना, कब है? ई कहत रहे, हला, का कह जात है, बथुआ हो गई, तनी सगवा बनाई दे, और चवलवा देहे रही बुढ़िया हमार। ई तोहार बथुआ और तोहार साग, तू ही बनाई खा, ना हम खाब ना बनाई। तू आपन अलग हो जा, हम आपन अलग हो जा। और तोहरे बुढ़िया वाला चावल देहे, बुढ़िया तोहार ले गए। अब तोहसे हमसे मतलब ना है ना, तोहार हमार सबसे रिश्ता खत्म। तो तन्नी सी एक समोसा तनका सोके दे दे। देखा गया तुरंत मुँह के लार चुए लाग। नजरा बिदा। तुरंत भागा जा, तुरंत भागा। अब तोरे सब में कहत मेहरारू का कह जात, पैसवा ही ना है, तो समोसवा कहाँ से आई है? हाँ, जोन हम रखे रहा, तोके सब खिया देब ना। तू सब बैठा रह घरे, न एक काम, न धंधा, न कमाई, न धमाई के, जो पहले रखे रहा, 200-400-500, उहो खिया दे तोके सबके हम। बाबू, चला, हमन चावल वही बथुआ बनाए खावल जाए। हाँ, अब तोहार सब झंझट खतम, अब हमसे कौनो मतलब नहीं। बूढ़ा कहाँ गए? तोहार बूढ़ा गए, हमका तो हमसे का मतलब? ओकरे बाद हाँ, अब हम जहाँ मन के तहाँ जाब आइब, और जौन मन के तौन खाब, जौन मन के तौन खाब, तोहसे सब मतलब ना ना। चला, हम जात हई ना, व्यवस्था कई देवे, लियावत हई, का करे गुस्सात हई? नहीं, हमें ना झंझट चाहे। ये तरह तो हम रहते खाए पाई, अब अलगे है, खा। बाबू जाए जब इन उहे बना खाइए तो हमने चला बथुआ बना खा लिए। हाँ, तोहरे सबके नहीं, देखा, किस्मत में लिखा हो साग भात खाए के, लेकिन हमरा किस्मत में ना लिखा साग भात खाए के। कहत है पतोहू हमेशा दिन ना अथुआ रहत, लड़का कमात हो, कबहू दिन लौटबई करे, जाए त का करे इतना झंझट करत है। कहिया दिन लौटे है, तोहर बित्ता भरे बेटा उस दिन लौटे, आय? बित्ता भरे त बा, इस दिन लौटे। अकेले कमात है, तीन तीन चार चार जने खर्चा देखत है, कहीं तक तहार सब खर्चा देखिए। अब वही तरह चलत फिरत हाथ गए, जब बुढ़ाए जाबा तब दर्द दवाई चालू हो जाए, कहाँ दर्द दवाई होए? चला अच्छा, कौनो बात ना हो गई, अब वहाँ जाते व्यवस्था हम कर देते हैं। व्यवस्था करत जा, अपन करत जा, खा जा, हमसे ना मतलब बा। जात छोड़ देला जब समय हो। खाली खाए बिदा घुरात जा रहत जाइए, न कमाई न धमाई, खाली यहाँ उहाँ बैठी हैं, उठी हैं। समय होला कमजोर त हर कोई साथ छोड़ देला। जब समय हो कमजोर त हर कोई साथ छोड़ देला। अरे तू आई गया का? हाँ। उतार, उतार, बैग को उतारा। अच्छा बैठे, पानी लेके आवत ही ना। हाँ, ई कहत है पानी लियाओ, माई बाबू कहाँ है? माई बाबू तोहार होइहैं, कतौ घूमत टहरत होइहैं। अच्छा, चला तब हम मिल के आवत है, खेते ओती ओरी गए होइहैं ना? नहीं, खेते ओर नहीं, पता न कहाँ होइहैं, कतौ घूमत टहरत होइहैं। जानत हा ना, जब से तू गया है ना, तोहार माई बाबू बहुत बदल चुका है। हमसे तोहसे एकदम जलन रखत हैं, देखा ही ना चाहते हैं। जौन तू कमात धमात ना, यही नाते बहुत जलन। कहाँ गए? अच्छा छोड़ा, उ कुल कहाँ गए, कम से कम मिल ले उनसे। अरे होइहैं, पता न कहाँ गए हैं, हम ना जानत उनके सब। त एक दिनवा बलुक न तोहार बाबू हमें मारे उठ गए रहे, न जौन कि हम कुछ नहीं कहत रहे, तब आओ। तोहार माई बाबू, तोहार जौन छोटका भाईवा कुल एकदम बदल गया है, बहुत जलन रखत हैं जौन तू कमात धमात ही नाते। नमस्ते। अरे टमाटर, आओ बैठा, बैठा, बैठा। कहाँ घूमत है तू? जात रहे टेंगारी आने, बाबू माई मांगन लकड़ी काटे बदे। कहो यार। जाए दे इनके लकड़ी का काटे के देरी होत, जाए दे, जाए दे, हला। जा तू लकड़ी ले ई जा। कैसन का कान्हे पे रखे है राजू, फटा पुरान? और ई जवन हम तोहे लोअर आज से एक साल पहले दे रहे, उहे कुल पहिने है, दूसर ना पहिन सका है। पैसा खाली लेत है, खाई ना आवत है। तू यार गजबे है, हर महीने तोहे 300-400, 500 देत है, कितना बिना कपड़ा कम से कम एक आध टी शर्ट ले ले होत है। रोज पैसा देत रहे। हाँ? का पैसा दिए? अरे ले। रोज पैसा देत रहे, लेकिन ले जाए खाए पीने आवत रहे, कबो कोनो सामान नहीं लेते। हाँ? कै रुपया दिए? अरे हर महीने तोहे 400-500, 500, 1000 भेज देत रहे। आज अगर पैसा दिए होता तो माई बाप भाई घर गिरा तो बनल खाते, बीमार बा, भूखी मरा मरत बाटे। हैं? मरत चला जात बाटे, उनका से कब ख्याल किया है? तोहरे माई बाप के 500-500, 1000-1000 एक एक दिन में दे दवाई बिदा, लेकिन ओनहु सब खाए पी के हर बार कह देते हैं, कहूँ कौनो सामान ना लेते हैं। यहाँ तक ना पहले सोचिए ना कि बाहर राशन पानी धरत, त कुल बनाए बनाए खाए जाए, राशन तक न धरत जाइए। ए एको भैया, सामान। पहले बतिया से लगे परसों बात बताई, हम भूखान रहे हैं, बाबू कहन चलते साग और बथुआ बनाई, बथुआ के साग और का बोले तो चावल खाई जाए, और आए घर देखे तो समोसा खाते हैं, बाबू न दिन ना हम मैं दिन तो। अरे तो यार मान ले साग बथुआ खाई जात है, वो कौनो बात ना हो, तो राशन पानी तो कुल हइये है, तो ओमा कौन दिक्कत है तो? पैसवा कुल बचाए बचाए रख लेते तोहार बाबू माई हो, लेकिन एको सामान ना लेते, सोचते खाई अरे जाए। तो पैसवा तो हम तो तोहे भेजत रहे राशन पानी तो हम उनका दे देते रहे राशन पानी वाला पैसा ना। चला तब बाबू माई गलती के ना, हमने गलती के अलग अलग बनावत खातिर शांति पहले ई बताओ कहाँ है बाबू अभी? वो सबे अपने मड़ई बनावत खातिर वो खेते है, वो तीरी। अरे, का कहा थी? सुनत का है? जानता तोहार बाबू उठा रहे, मारे भी तो मारे नहीं। एनाहू हमें नींद भरे के मारत रहन, उछल उछल डंडा से। भैया ले मारे रहे हमने ना, तेरे ऐसे नहीं रहती। और तू कब फोन सुनता ना फोने में कि मारे हैं भैया। अच्छा रुका 1 मिनट, तू जा पहले कपड़ा सपड़ा खरीदे तो हैं। कपड़ा खरीदे के पैसा हमने जिन दा, और तू जाए हम भाई तो हम जाए खरीद दे बढ़िया बढ़िया कपड़ा। हमें पैसा वैसा पहले रुक ते। जाना? एक काम करा तू, खाली माई जा बोला लिया, वहाँ कुल समझ में आई जा। बाबू बुला दी। हाँ? बाबू के। हाँ, जा दोनों जने बोला लिया। जा तुरंत। देखा नहीं अगर बाबू ने माई है, भैया, भैया, हाँ, ठीक है, तुरंत बोला के लेके आओ, जाता। टेंगारी लेके जाते हैं पहले। अब पहले टेंगारी जिन ले, हाँ। तू जा माई बाबू बोला के लेके आवा तुरंत, जा फट से। वो सब अब अलग है तो अलग रहे तो ना। अब शांत रहो पहले। अब मतलब तोरे माई बाप को बहुत दर्द जुड़ा मार ना। तो अरे यार, तब माई बाबू आ जात हन तो हम खुद ही समझ लेत हई ना, हम का कुछ कहत हई तई के। हे माई, वो घरा भैया आए बान बुलाए। वो कब आए? पता न कब का आए, अब गए वो टेंगरिया आने देखे घरा रहन बैठा वो। तो बैठे तो उनकर दुल्हन बा, खाना पानी देबे करे। वो झगड़ा होए शुरू होत बाटे। कैसन झगड़ा? भैया बहुत चुप, चला पहले बात देखा का कहा था, सुन ले। चला। बाबू कहाँ गए? बाबू तो आर गए प्रधान की यहाँ, उनसे मिले गए ना, कुछ राशन पानी मिल जाए तो बने खाए। तब चला आवा घरे, तब आवे तो वो मिली है, पहले तू मिल ले, चला आवा। चला। आवा जल्दी आवा। का लिया है बेगवा में? अरे तो लिया है, तोही बिना लिया है, तू टेंशन जिन ले, हाँ, तो देखी का का लिया है ना। 1 मिनट रुक जा, 1 मिनट। पालागी माई। खुश रह। हम जौनी दिन जात रहे तैके देखे यही साड़ी पहने रही, अब हूँ वही पहने है। उहै पहनी था, अदल बदल का। नहीं, इनके पाँच छह साड़ी यही के कई में के बाटे, पाँच छह ठे ना, तू देख। के जबनिया हो गई, वो का गूंग है का? वो ना बोल, वो ना बोलते हम बोले लागे ना। हाँ, तो पूछत है ना। तो हमार इतना बड़ा थोरो मुँह बा कि दन से हाली हाली बोल देबै। अच्छा, कैसन ई का कही जात है, कैसन कहत हुए का कही जात है, अलगे बनावत खात है तू सब? हाँ? पैसा कौड़ी तो हर महीना तोहई सबके भेजत रहे ना। बहुत कहे हम कि एक टाइम रहा जाए, एक पतोही से का अलगा जाए, जब हम बोला ही नहीं तो हम बोलब का? का भय बताओ तै, साफ साफ बताओ तै। एक बतिया बताई भैया, हाँ। का? इनकर और हमार बाबू के पेट अपार होई है, ए नाते कुल समस्या घरे में आई बाटे। का अब हमारी तै सही सही बताउती न, खुल के बताओ, जौन बताओ बतिया बताउती, जौन करा था ही नहीं। वो हम्मे सबके अलगे कइ देहे हन। हम्मे तोहरे बाबू के, तोहार छोट भाई एक्खे हो, अलग कइ देहे हन। हम सब आवा अपन अपन मड़ई में जौन सूखा रूखा हम्मे सबके जुटत बा, नमक रोटी हम सब बनावत है, खात है। का रे, का कहत माई? हम तो कहे बहुत एक में रहा, लेकिन ना रहत गन, अपने आप अलगे हो जात गन, के में हम का करी? हम तो कहे बहुत अलग रहा। मतलब माई झूठ बोलत का? हैं? अब कहत ना है, तोहार बबुआ मारे न, रहू मारत रहे, तोहार मइयो गरियावत रहे, तो झूठ ही बोल सकत है। एकदम केहू कुछ ना करे, हमार ओढ़ना बिस्तरा लिया के लोकाय दीन, कहाँ हला ला जाए अपन, चाहे जहाँ मन तहाँ। हम सब आपन अपने किनारे। अच्छा, ई बताओ, तोहई सबके तो हर महीना पैसा भेजत रहे, तो काहे ई कुल झंझटिया भा काहे? पैसवा भेजत रहता भैया ना, तो आज ई हमने के ऊपर कहाँ बा पैसवा? पैसवा रहत तो का ई दिन गुजरत हमरे सब ऊपर? का रे? देत रहे, इनके सब हर महीनों देत रहे, ले बूढ़ा देत रहे, बूढ़ा देत रहे, नहु देत रहे, लेकिन ये सब पता न कहाँ उड़ा देत रहे, पता ही नहीं चलता है एक एक्कौ चवन्नी ना मिला, जेके कहा कि एक चवन्नी, एक चवन्नी ना मिला। भैया जब से करा माई बाप के दिन बतियाए रहे। अरे तो फोन तो हम रोज लगावत रहे, पता चला तू कतौ खेते, कतौ कहाँ, कतौ सूत गया है, ई तो बहाने रोज। बहाने रहना तो का करबे, तो ई हमरे मई आदत खराब है। और करे, कैसन तब खाना बनावत है अलगे ऐसे? कहत नाही, हम तो कहे बहुत नहीं एक में रहा, लेकिन अलगे सब उनके सबके अलगे अच्छा अच्छा बनावत रहे, कुल हम खाए जात रहे घरे में, ये सब अपना अलगे अलगे बनावत है, अच्छा अच्छा बनावत रहे, आज 3 दिन खाए होई गए, 3 दिन। देख तो रे ना। अरे बताओ, बताओ रे, बताओ कायदे से, बताओ, बताओ कायदे से, बताओ। जाए दे, बताओ, जल्दी बताओ। एकदम बताओ, बताओ। बताओ, तू चुप रहा, बताओ, तुरंत छोड़ा पहले, छोड़ा पहले। हाँ, बताओ। तोहरे घरे में ना चावल, ना गेहूं, ना आटा, ओके बाद का साग भात खात जा, ये करो, ओकरो। अरे, तोहके बताओ, पैसवा हर महीनवा केथा बिना भेजत रहे रे? आय? केथा बिना भेजत रहे? उ खेतों में से ना निकलत रहा। ना निकलत रहा? आय? ना निकलत रहा रे? पहले ई बताओ, त एक काम कर, इही लागे त आपन बोरिया बिस्तरा ले और तुरंत यहाँ से निकल। जो, तुरंत भाग, आज के बाद देखाई भी नहीं था, समझे? और तू बतावा, फोन ना लगाई सकत रहे दूसरे के मोबाइल में समय, हाँ? नंबर दे रहे, कबो लगाया, सब यार, नंबर नहीं तो काम हो, केहू से तू मांग लिहे होता नंबर, केहू से पता लगाए होता। नंबर कम से कम जब बड़ी बतिया होता माई बाप, तो हमने कुछ कहीं भाई रहत रहे हैं, तो घरा हमने ना होत रहे हैं। एक काम करा, यही लागे तुरंत ही ले, तुरंत बाजारे जा तू, ले 1000 रुपया, ठीक है? तुरंत जा। ना पैसा का करे? अरे जा तू गंजी और पैंट पहले एक ला और माई ले। कुछ पैसा हमहू दे दे जाके। हट! ये देख ला, ठीक सामने देख ला। ये 10 लाख रुपया है। हट, चल। चल, चल। ये माई बाप के नाम है, वो हमार होए। ये 10 लाख रुपया तैयार, ठीक है? जाते ही हम मिस्त्री से बात करब और ई कुल घर अब बनवाई, पतरा रखवा देबे दैया, ओकरे बाद फिर देखब, ठीक है? और ये के मार के तुरंत आज निकालब, लेके जाए अपने नैहरे, ठीक है? हेलो, ले चला। चलो, ठीक बा। और बाबू कहाँ गए? गहन प्रधान किहाँ, राशन पानी। चला, हम जाते लिया का होते, हले ही कुल ले चला रखा, ठीक है? और ठेकान से पैसा रख। हाँ, ठीक। देख, नहीं तो फिर चोराई ले। और ये नहीं, आज तुरंत घरे हम भेजब मार के तुरंत। ठीक बा, हम जाते घरे। तो भाई लोग, ई रहा एकदम हट के, कबहूँ ई सोचे ना रहे, ई उम्मीद से बाहर, एकदम जान ले कि कॉमेडी से हट के एकदम पारिवारिक वीडियो और एकदम इमोशनल रहा। देखा, आज हम मार खाए हैं, आज मार बहुत खाए हैं। एकदम कमेंट और शेयर जरूर होए के चाहे, और देखी तो आप सबके कितना प्यार एप्पा मिले है। सास ससुर देवर के सताए हैं तो आज मार खाए हैं। हाँ। और हाँ, इहो कमेंट कर जा केकरे ऊपर मार अच्छा लागत है। हाँ, और हमरे ऊपर अच्छा लगा है कि नहीं, केकरे ऊपर? लाइफ से रिलेटेड भी रहे तो वो बताओ जाए। चला, अगर अच्छा लगा हो तो लाइक बात हम कहा चाहते हैं, जवन इस समय गुजरत रहा घर परिवार, वह चीज बना बाटे, इन्हें सब गौर से देखा जाए तब मजा आए। हाँ, और भाई मजा आवे, शेयर जरूर कर, सब्सक्राइब। हाँ। और कमेंट कर जरूर कर जा, कमेंट जरूर कर जा, कैसन रहा।